दुइ चैन तोहरे बेटवा के, दुइ चैन तोहई। के या? बाबू, हम इनसे बतलाइत है। तो इनसे बतलात है? तो इनसे बतलात है? एक काम करा, अब बतियावे करबो कुछ और। सरवा एक साल के बाद लौटा ही कोटा से। जब जात रहे तबहु गेहूं बोवा रहा, जब लौटा ही तबहु गेहूं बोवा बा। कुछ बदला नाहीं लागत बा। धान ओने के समय मा हो थोड़ा और अच्छा लागत। अपने गाँव तो पहुँचे ही वाला बाटी। हमार करेजा हमार इंतजार करत होइहीं। एक काम करी, अपने गाँव बादे में जाब, पहिले चली उनसे मिल लेई, ओकरे बाद घरे जावे। का बाबू बताए बाटी, आ जावत ही, बताए नाहीं बाटी, थोड़ा लेट ही लपेट पहुँचब। जब पूछी बेटवा लेट, कहि दे बसा लेट रही, ट्रेनिया लेट रही। हाँ, ऐसे सोझे निकरत ही उनकरे गाँव में। अरे तू आइ गया? हाँ, आइ गए। तू तो कहे रहा जब धान कटे लगे तब आओ, और आवत है इतना देर की गेहूं बोआई गई तब। अरे, का बताए, छुट्टी ना मिल पाए, सही बिना लेट आए। एक काम करा, अबे घरे ना आए के बाटी, सीधे तोहरे लगे आवत है। हाँ। तब देर चला का तो बतियाई ले, ओकरे बाद घरे जाओ। आवा। इहे जान ल करेजा ना, हाँ। इतना दिन तक हम हुआँ रहे, तोहार बहुत याद आवत रही। हमरो बहुत याद आवत रही तोहार। हाँ। अब तोहरे लगे फोन ही ना आए रहा। यही बिना फोनो ना आई पावत रहा, ना हमहिन कई पावत रहे। अब कहाँ करी भाई, केकरे लगे करी बतावा ना? लेकिन हम एका में सोचे चले हैं कि घरे जात ही तब सबसे पहिले तोहसे मिले आऊ, ओकरे बाद अपने घरे ओरे जाबई। अच्छा। हाँ। अब तो खैर आइ गे बाटी, अब रहा 3-4 महीने हैं, बराबर आवत रहब, हाँ। ठीक है। बराबर अब मुलाकात होत रहे हमार तोहार, ओकरे बाद जब फिर जाबई, बताइ के जाबई, फिर जब आउब, तब फिर तोहसे बतियाब, हाँ। ठीक बा। हाँ, और सब ठीक बा? हाँ, सब ठीक पट्टी बा। मेला देखे नहीं गए रहू है? हाँ? काहे के? तू रहबे नहीं करा, केकरे साथे जाई? ले, मतलब तोर बाबू बुनाए रहन, हाँ? बाबू हर एक साथे अच्छा नाहीं लागत। ले, अच्छा नाहीं लागत, हम कहा त ही मेला देखे जाए, वो अपने आँखी से देखू, बाबू के साथे चली जाए, मेला आँखी से देख ला, हाँ? पैसे तो झुलना झूल ला। ना, हम गबे नाहीं करे। ले, आप तो गबे नाहीं करू। अच्छा, चला, कौनो बात नाहीं है, मेला नाहीं जाऊ, अबे तो मेलो होबे करे थोड़ बहुत। हाँ। चल, अब हम तोका घुमाई देब, हाँ? ठीक। जौन कहबू तौन खरीद देब, जौन कहबू तौन खियाई देब। और ओकरे बाद पूरा पट्टी तोका घुमाई देबै। हाँ। कहबू प्रतापगढ़ लियाई चला, बेल्हा माई दर्शनो कराई देब। ठीक है। हाँ? अम्मा। का भाई? बिट्टी कहाँ बा? गई है लकड़ी काटे। लकड़ी काटे गई है? हाँ। चला ठीक है, जना एक बिटिया है, सुन लेत है, हारे गाढ़े काम धंधा कई लेत है, नाही सरवा बुढ़ाई जाए ठंडी में, हम तो मर जाइत एकदम। हाँ, का यार। बताई, पहले चाय पी। हाँ, पी। काका, ए काका। आय? तोहार बिटिया कहाँ गई है? हमार बिटिया गई बाटे लकड़ी काटे राजू। लकड़ी काटे ना गई बा, वहीं बगिया में पता ना कौन लड़के के साथे बतलाता है, तो हम मुँह काला करावता है। आय? सही, सही? हाँ। तू जा पहले तर, तू जा, तू जा। हे अम्मा, हाँ भाई। चल देख का पहले। क्या? चला, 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 चल, जल्दी आओ, जल्दी, जल्दी आओ। चल, चल। अच्छा, ई बतावा। हाँ। अब की नया साल हमका काव देवा? तोका काव देबा? ई पहले तू बताओ, तू का देबो? नाही, तू बतावा का देबा? नाही, तू बताओ। तू बतावा। हम तो सोचे ही काव? तोका ना डेयरी मिल्क चॉकलेट दे देबे। अच्छा। अब तू बताओ, तू का देबो? हम? हाँ। हम कुछ ना देब। ना, यह ना निक लगता है, हम कुछ ना। ई के है? के है? बाबू, हम इनसे बतलाइत है। तो इनसे बतलात है? तो इनसे बतलात है? मारा जिन, मारा जिन, मारा जिन। ई कौन है रे? आहे, ई बगल की गौना के। केकर बेटवा? अरे, जवन तोहरे यादव जी खेतवा ना लिखे है ना, वर्मा जी, वही गौना के। अच्छा, अच्छा। तो उनकरे बेटवा ही। वो तो बहुत बड़वार बनाई है रे। हाँ, तो हम उनकर बेटवा ही। सारे वो बड़वार है ना, तो तै हियाँ का करे आई है? हमरे बिटिया के लगे। हम इनसे मिले आए बाटी, इनसे बहुत प्यार करी थे। हाँ? हाँ। बहुत प्यार करते हैं? हाँ। सारे तू सही बड़वार मनइया है, तू सही हमरे बिटिया की इज्जत साथे खिलवाड़ करते हैं। नाहीं, खिलवाड़ नाहीं करते, हम बियाह करबै। हाँ? हाँ, हम बियाह करबै? हम बियाह करबै। अरे दे। मारा जिन बाबू। मारी ने? हाँ, हमार शादी कर दे इनके साथ। देख बिटिया, हाँ? शादी करे के तोर शादी कर दिए भाई, लेकिन जे बड़वार मनाई रहा है ना, उनके ऊपर भरोसा कभो न करे के चाही एक पैसा के। ला। नाहीं बाबू, इनके ऊपर हमका बहुत भरोसा है। बिट्टी, का भरोसा करी भैया? भरोसा है, कइ दे, जान अपन। कइ दे, भरोसा है? हाँ। सही, सही? का करबे? ये ऐसे लगा रहे तो का करबे, कई घंटा तू रखबे। सही कहत हो तू अम्मा। तू बियाह कइ द्या, हम इनका खुश रखब। खुश रखबे ना? हाँ, हाँ। अब अगर कौनो चीज दिक्कत हो तब? ना, कौनो दिक्कत न होए। हम जिम्मेदार है। कौनो दिक्कत न होए बाबू, इनसे बहुत प्यार करत हन। चला, जैसे तहार सब एक मर्जी, अब आगे जवन होए देखबे करही। चला। चला। बस करा, बस करा। क्या करा बाजा? हे अम्मा, अब छोड़। एक बात हमार सुन ले है। बियाह होइ चुका बाटे अब। हाँ। बिटिया के हमरे कौनो दुख तकलीफ दिक्कत न होए के चाही। टेंशन जिन ले, कौनो दुख तकलीफ न होए, कौनो दुख तकलीफ न होए, सब जिम्मेदारी हमार। हाँ, काहे से कि छोट से जब से यहीं घर में पैदा हुआ बाटे, तब से ओका एकदम सुख दीन ही सुख। हाँ, टेंशन जिन ले, चला चलते। खुश रहा। अम्मा, अब तो विदाई होई है निके निके। चला काम धंधा कइ ले कुछ। हाँ, अब तो कुछ करे के पड़े। हाँ, हाँ, एक काम करा, तू जा भैंसी के लगाई ले, आ हम चली गोबरा पाथ लेई। तब बताओ जंग बहादुर, कैसे नाव भवा? बात ऐसा है सेठ कि सुने तोहरे की लड़किया है। हाँ। और लड़किया बहुत पढ़त लिखत है। हाँ, पढ़त लिखत बा, बाहर पढ़त बाटई। हमरो पास एक लड़की है। हाँ। आ हमार बिटिया जौन है, बहुत संस्कारिक है। आ इकलौती बिटिया हमार है, बहुत पढ़ाई लिखाई है। हम ई चाहत ही कि तोहरे बेटवा के बियाह हम अपने बिटिया के साथे कइ देई। अच्छी बात है। का तोहे मंजूर बा? देखा, हमार एक शर्त है। शर्त? हाँ। अरे बिल्कुल बतावा, कैसी शर्त है? हमरे एक्के बेटवा बाटई और हमार घर दुआर जमीन जनता ही बाटे कितना बाटई। अरे बिल्कुल, उ तो आप तो यहाँ पूरा क्षेत्रों में जाना माना है। बस वही हर महीने जनता ही है, 2 बीघा 4 बीघा लिखावत रही थी। एक बात यह हुआ है सेठ, तू अगर यहाँ क्षेत्र में जाना माना है तो हमहू केहू से कम ना इस क्षेत्र में, हमरो नाम पूछबा जंग बहादुर वर्मा सब जनिही। अच्छी बात है भाई, सब जानत रहा, जाना अच्छी बात है। जान ला, लेन देन में कौनो कमी होए ना, बस तू हमार शादी माना, जौन कहबा तवन देब। देखा भैया, हमार बेटवा बाहर पढ़त बाटे, वकीली की तैयारी करत बाटे। ठीक है? एलएलबी करते हैं, पता पाए हैं। कुछ दिन में नौकरी पाई जाए। और हमार भैया देखा, मांग यही एक ही है। अच्छा, हाँ, बतावा, तुरंत बतावा अपन मांग। एक थार, 10 लाख रुपये नगद और एक ही औंठा कितना मोट चैन चाहिए बेटवा के, और कानी कितना अंगुरी मोट चैन हमका चाहिए। बस? हाँ। अब सुना हमार का है। बतावा। फरमाइश। तोका हम एक थार, हाँ, 10 नाई 15 लाख रुपया, दुई चैन तोहरे बेटवा के, दुई चैन तोहई, दुई अंगूठी तोहरे बेटवा के, दुई अंगूठी तोहई। बतावा, शादी मंजूर है? हमका हाँ मंजूर बा, मंजूर, तुरंते मंजूर बा। अरे राजू, हमरे इकलौती बिटिया है, एकदम शौक से शादी करा, शौक से हो। एक काम करा, कुछ देखा ताका जिन, लेखपाल गोहरावा, अब दिन तारीख धई उठाई। अरे राजू, लेखपाल? अरे पंडित जी, पंडित जी। हाँ, हाँ, पंडित जी, पंडित जी, जैसे का है ने, हर महीने में जमीन लिखावत रही थी, लेखपाल के नमो आवत रहा था, उहे पंडित जी गोहरावा, दिन बार धई उठाई, ओकरे बाद शादी सेट, बियाह शादी होई, अपन रिश्तेदारी बन जाई। अरे राजू, कुछ बोलता है तू? हम कहते पहले आवा, हमार लड़की देखत सही। अरे लड़किया हम देख लेहे, जब हमार पूरा लेन देन तय है तो लड़किया सही है हमरे लिए। अरे राजू, ठीक है, मानत ही, तू न देखबा, कम से कम तोहार बेटवा देख लड़की है, ओकर बोलाई ले। देखा भैया जंग बहादुर, अगर जहाँ हम कहबै वहीं हमार बेटवा बियाह करे, उ हमार बेटवा है, हम ओकर बेटवा ना होए। तब शादी तय समझी? अरे राजू, हमरे तरफ से एकदम तय समझा। चला ठीक है, फिर आवा, हाथ मिलावा। आवा। गठबंधन मैरिज हॉल फिर बुक कर देते ही। ठीक है, बुक कर लिया। चला ठीक है। ठीक, ठीक। बोला शंकर भगवान की जय। चला ठीक है। ठीक, ठीक। बाबू पलागी। खुश रहा, खुश रहा। ये क्या है बेटवा? बाबू, ये हमार मेहरारू हइन, अब्बे तुरंते बियाह के लेके आवत है। क्या है? हमार मेहरारू हइन, अब्बे तुरंते बियाह के लेके आवत है मंदिरी में। का हो सेठ? बतावत रहा हमार बेटवा बहुत पढ़ा लिखा है, बड़ा संस्कारी का है, ई त बियाह कइ लेहेस। का रे सारे, एका कहाँ पाए है रे? पाए है, बियाह कइ लेहे, बस बात खतम। कहाँ पाए बियाह कइ लेहा तू? हम हियाँ देखा था बियाह मान के बैठे बाटी, तू बियाह कइ लेहा? अरे त हमहूँ क पूछे के चाही ना, बियाह मानत है कि नाहीं मानत ही? ए सेठ। तो अपने मन करबे, खबर अपने मन करबे रे। अरे सुना पहले, हमका सुना। बियाह कइ लीन बाटे। तुसे बाद में समझे, पहले हमसे बात करा। 10 लाख रुपये लेत रहा है, थार लेत रहा है, हाँ? तोहार बेटवा बिना तोहरे मर्जी से बियाह कइ लेस, कैसन बेटवा पैदा करे है, हाँ? ये संस्कार दे है? हमार बिटिया इतनी होनहार रही, इतनी जौन है संस्कारी का है। हमार बिटिया बिना हमरे ऑर्डर के एक कदम ना रखतई। तोहार बेटवा देखता गवा, बियाह कइ लेस पता न कहाँ से। देखा भाई जंग बहादुर, अब तू जा, हम तोसे बाद में मिलते, ठीक है? बाद में का मिलबा अब? चला हो, तोहार सपना सपना रह जाए, 10 लाख रुपये थार, तोहार सपना रह जाए, ई तोका मिल ना पाए, ठीक है? का रे सारे, ई बताओ, हम उनसे हियाँ मान के बैठे रहे हैं, एका बियाह करे का मिला है तोका? हाँ? का मिला है? दुल्हन तो मिली है। दुल्हन लइके रहबा सारे तू? दुल्हन खाए के दे। जब ई बनइ के दे तब खाबा। तू कहाँ से बनइ के दे रे? ए, जहाँ से रोज बनत बा, वही से वो बनइ के दे। ओ मैं तो सारे एक्कौ अनाज हम छुए नहीं दे भाई। अच्छा, जवन तू बियाहवा करता, वो अपने नैहर से लइया के देते बनइ के? ओसी बियाह करता सारे ढेर कुछ मिलता, ठीक है ना? एक काम कर, हाँ। एका मार खेद दे, तोर बियाह हम करावत बाटी। नाही, जौन होई होई गया, अब हम खेदब ओदब ना। देखा, जवन कहा त सुन ला, एका बियाह करे बाटे कुछ ना मिले बाटे। अब यार रहन है 10 लाख रुपया, कहत रहे हम 15 लाख अपने तरफ देत रहन है, एक थार, ठीक है? तू थार रुपया सब लेके बैठे रहा, ठीक बा? जौन मन कहे तौन करा, हम बियाह कर लीन, कर लीन बाटे, अब यही रहे, बस बात खतम। तो अपने मर्जी करबे? हाँ, अपने मर्जी से। करा तू अपने मर्जी के, करा। तू अपने मर्जी करा, हम अपने मर्जी करते हैं। बियाह त हम उही से करबे, चाहे जैसे करबे। तू सारे अपने मन के बउरान बाड़ा जवन ना, तोका हम दिखाई थी। ये घर में पढ़ाई ससुर, बेइज्जती करावत हैं। तोरे बाबू ऐसे ऐसी बात करता है तो उनको ऐसे ही छोड़ देबा? जा यार, तू कैसन मेहरारू हू यार, हाँ? तू ऐसन कैसे सोचत हू? बियाह जब हम अपने मर्जी से करे बाटी, का हम बाबू मर्जी से करबे, यहाँ बतावा? हम तोसे बियाह करे ने, हमरे पर भरोसा बा कि नाहीं? भरोसा बा ना? तब टेंशन जिन ला, हाँ? एकदम बिंदास रहा। बाबू जौन कहा तेन कहा दे, 2, 4, 6 दिन, 1 महीने, 2 महीने तक बहुत कहीं कहीं, ओकरे बाद खुदे माया बस जाए, हाँ? उनकर तू सेवा पानी बकायदे करे जाओ, टाइम टाइम से खाना पीना, हाँ? ओकरे बाद कपड़ा लत्ता उनकर धोए जाओ, खाना पीना खियाए जाओ, हाँ? गोड़ ओड़ मीज जाओ, पूछ लो बाबू, मूड़ पिरात हो, मूड़ मीज दे, हाँ? जब तेल ओल लगाए रहबू, सेवा पानी करे रहबू, बाबू बहुत बढ़िया आदमी है। उनके दिल में तोहरे प्रति माया बस जाए, ठीक? हाँ। ओकरे बाद कहीं जाए दे, दान दहेज, गाड़ी घोड़ा, ई सब त आवत जात रहे, हाँ? बढ़िया पतोह पाई गी बाटी, कोनो दिक्कत ना आई है, यही सही है। तू बस खाली अपने जगह सही रहे, हम अपने जगह सही बाटी, हाँ? आजकल सब कर देना अपने मन, हम हो तू कइले, कौन दिक्कत है? अब टेंशन जिन ला, एक काम करा, अब बतियावे करबो कुछ और होए। का हो? हाँ? का हो? सरवा का बताई, पूरा गाँव मारे बाटे, हमार नाक कटा दिन बाटे। सुबेरे जात रहे कोल्ला करे, तीन जने मिल गेन, "भैया तोरे घर मेहरारू के है?" अब हम का बताओ मेहरारू के है उ? ई सरवा मारे बाटे पूरा गाँव भर में ना हमार बेइज्जती करा दिन बाटे। न कहूँ हम मुँह दिखाए सकी थी, न केहू खिया हम उठ बैठ सकी थी। ई सार जब से आए बाटे ने मारे बाटे हमार पूरा एकदम नाक कटाई के धर दिन बाटे। हम कैसे न कैसे कइके सारे खींच भगाब जरूर। आई गया? कइ लिहा सब कुछ? मिल के संतुष्टि? हाँ? का भा? का भा? ए मोरा पहिले। देखा बेटवा, ई जवन करत बाटा, अच्छा नाई करत बाटा। हमार कहा माना, सुनत नाई है। एका हियाँ से मार के खेद दा, ठीक है? हम तोहार बियाह करा दे बाटे दूसरे दरी, जहाँ मिलत बाटे थार, 15 लाख रुपया और दू दू चैन और दू दू अंगूठी। तू यार बाबू काहे बिना पीछे पड़ के बाटा? जौन होई, होई, अब होई तोहार पतोह रहे, वो हमार मेहरारू रहे, बात खतम, ठीक बा? ओका सारे हम आपन पतोह ना मान पाई, जहाँ हम बियाह करबे तो ओका आपन पतोह मान पाई हम। हाँ, माना चाहे जिन माना, हम तो माने। तू माने है ना? माने रहा सारे, तू माने रहा। एका त ना हम हियाँ से भगाइन के रहबै, चाहे जवन होइ जाए। बाबू चाय। भाग यहाँ से, ना पिए चाय होई। चाय पिया थइन, भाग यहाँ से। बड़की रईसदार बन गई, चाय पियावत हईन। इतने का रईसदार होतू ना, तो बेटवा के साथे भाग के ना आउतू, वही घरे पड़ी रहतू। हे, रात भी सोए फिर सोवत हा? का बा? चला खाना खाई लिया। अरे हम तो खाई ले, बाबू खानो वानो देख नहीं आए। चाय लेके गए रहे, फेंक देहन। चाय फेंक देहन? हाँ, चाय फेंक देहन। जब चाय फेंक देहन तो खाना लइ जा ना। अब हमार खाना ले जाए के हिम्मत नाहीं कहत बा। ले, ऐसे हिम्मत हार जाबू तू, हाँ? पीछे लगी रहा, जब पीछे लगी रहबू, तबे उनका मनाई पाबू, हाँ? जा, खाना लइ जा। ठीक है। जा। का बताई सरवा, बड़ी टेंशन है। बाबू खिसियान, मनता ही नहीं है। मनवाउब जरूर अपने मेहरारू से, ऐसे जब सेवा पानी करत रहे ना, तो काहे न मनही, मनही राजू। बाबू, ला खाना खाई लिया। खाना हम तोहरे हाथे क बनवा ना खाब। बाबू, कचौड़ी बनाई, खाई लिया। कचौड़ी हो चाहे बखीर होई, हम कहि देना तोरे हाथे खाना खाबै, एकला चली जाओ, छोड़ के ना फेंक देब हम खनवा। फेंक इनके से। यार, ये हमका खाना खियावत हईन, हमका बहकावत हईन। ई तो अगर यह हिसाबे हमका खाना पानी पूछत रहे, तो एकरे प्रति हमरे लिए प्यार बढ़ जाए, तब तो एका हम भगाव न पउबै, लेकिन हम ऐसे ना होइ देबै, इनका हम भगाए के रहब हियाँ से। लेकिन हम कैसे कही एका भगावे खातिर? अपने बेटौना से हम सारे कैसे ने एका बहकाई? उ केकर बात माने, हमार बात तो मनता ही नाहीं बाटे। हाँ, गोधना है। ई गोधना के पक्का दोस्त है, गोधना की बात पक्का माने। एक काम करी, चली अब गोधना के लगे, ओका बहकाई, तब उ सारे इनका बहकाए। झटका, कबले झटकबा? जब तक ले तोका मना न लेब, तब तक तोहार पीछे छोड़ब ना।